ऐसन करधनिया कि हमर जवनिया ताजा रही। हाय बलमा, हाय बलमा, कदर न जाने बाली रे उमरिया के। अरे या हमार करेजा, तू केतना सुंदर आज लागत हो, केतना स्मार्ट लागत हो, केतना ब्यूटीफुल लागत है। थू थू थू, कहूँ नजर न लाग जाए हमरे प्यारी से जान का। हे जानू, तुहूँ तो बहुत हैंडसम लागत हो, क्यूट लागत हो, बहुते नीक लागत हो। जाने, भगवान हमरा सबके लिखे नाहीं रहन के बियाह होइ जा, खाली वैसे जिंदगी कटावत हइन, यार वार मिल मिल के। हैं जानू, कहिया हमसे बियाह रचाइबे, बताइतो ना, ई का है बताओ? मोटकी तुम्हें ज्यादा लोभाई गे बाटे। हाय रे हमार स्वीटहार्ट रसगुल्ला, हैं, कसम से बहुत सुंदर लागत है। आ तुमसे बियाहवा करब, हाँ, लेकिन ये मटकी से पहले तलाक लेवे के पड़ी ना, तलाक, हाँ, तलाक के पेपर हम सेट करवाई है, ओकरे बाद तलाक लइके तब तुहाँ से शादी रचाए के यहाँ आई रहब गाँव में, तुहाँ शहर लइके जाब, ठीक है? जवन कहबू तवन खियाइब, घुमाइब, पहिनाइब, रोज ब्यूटी पार्लर पे जाइब, मेकअप कराइब जानू। वैसे तू बिना मेकअप के सुंदर लागत हिउ, लेकिन तोहार कुल ख्वाहिश पूरा करब जानू करेजा हो। I love you जानू, I love you. सच्ची में तू हमसे बहुत मोहब्बत करा लिया। हम तो आज जानेन, वैसे तो जानत रहन मोहब्बत करते, जब बोलाए थे चला आवत हो। हाँ, लेकिन आज और जान गयन कि हमारे खातिर तू काव काव नहीं कर सकती हो। हाँ, उ मोटकी भैंसिया धौलखवा बहुत हरामी बाटे, खाली मुहटिया कत्थे करम लायक नाई है। कैसे तू रहत है ओकरे दादा साथ है? का करी हमार करेजा, मजबूरी है, मजबूरी के साथ रहे के पड़त है, जानी नाई। हमार माई दादा जबरदस्ती न जनी का दिया के शादी बियाह कई दीन, हम मना करत रहन, लेकिन हमरे दादा माई के आगे ना हमार नाई एक्को रवा गिनती है, चलनी चलत है, जानियो। तो मजबूरी में कई लेहन है, लेकिन 2-3 महीना रुको और आवे तो लगनिया, अब की लगनिया अपने सबके पार होइ जावा जाए, जानियो। हाय रे दादा, केतना ते हमरे बारे में सोचा ले। I love you. हाय रे दादा, I love you to, हमार करेजा हो। ई बताओ हमार जानू, खाना वाना खाए हो कि नहीं खाए हो? नाहीं करेजा, खनवा खाई लेब ना तो पेटवे भर जाई, तो तुहें देखब तो उ कहाँ हमार ऊपर आए जाई। ई नाते तुहें देख के ना हमार पेटवा भर जाला, ना कुछ खाए के मन कहत, ना कुछ पिए के, भूख प्यास मिट जाला तुहें देखिला, जानियो। हाँ। ए हमार रसगुल्ला, चलबू नहीं कहूँ घूमो में? चलो, चलो, एक दिन तुम्हें शॉपिंग वॉपिंग करा दी, लिपस्टिक उपिस्टिक, ओठलाली ओठलाली दिलवाए दी, नहीं तो हम चल जाइया है बम्बई। नहीं, तुम्हें बम्बई नहीं जाए के, तुम्हें बम्बई नहीं जाए के, हमरा आँखी के सोझा रहा के जानिया। तुम बम्बई चला जाते ना, हमार दिला दिमकवा नहीं काबू में रहत है, छटपटाइत है, जाने कि नहीं, बतिया नहीं समझती हो, हैं? तू ना जाए बाटे, हाँ, अगर चला गयो ना, तो ठीक नहीं खाए, कहूँ मर मुराए जा, बताए देता है। ए हमार धनिया, जन तू नाई कमाब, नाई धमाब, नाई, कैसे तोहार सपना पूरा करब, हाँ? कैसे शौक संगार और शॉपिंग डिनर कराई, बताओ? चले जाए दिया, अइबे तो करब 2-4 महीना में, हैं? 1-2 महीना में आई जाब, अब वीडियो कॉल पर बात होते रही, कौन टेंशन है? ठीक है, तू जाओ, तोहरे जाता ना हमार ना मरे खबर पहुँचा ना, तो कहो कहो कहत रही तोहार डार्लिंग जाने। हाँ, एक बार कह देन, तोहरे समझ में नहीं आवत है कि हमें छोड़ के नहीं जाए का तो नहीं जाए का है, अपना परदेस चला जाबो, हियाँ हम मरी सोच सोच के, टेंशन दुनिया भर के लइके जाने। जाओ, जाओ, हमें मरे देखे चाहत है ना, तो आयो हमें फूक फाक दिया, ठीक है, जब मर जाओ। हाँ, लागत है भगवान हमारी जिंदगी इतने तक लिखे हैं, तो इतने तक अब रही, ठीक है, जाओ तो बहनी आजे चल जाओ, जाओ हम जाते घरे। अरे हमार रसगुल्ला, काहे इतना नाराज है, हैं? इतना ना सोचा, टेंशन ना ही जा, बस खुश ना हो गयो, हैं? अब सही से हंसा, एक बार हंसा जल्दी से। अरे दादा, सच्ची में ते हमसे बहुत मोहब्बत करा लिया। अच्छा है, अब चलत है घरे, ठीक है ना? तब हमार अम्मा अम्मा कहिहैं, "कहाँ चली गए, कहाँ चली गए बहने ऐसे नाई?" तो हे हथवा छोड़ा जाए देते हमें, ठीक है? हाँ, जब बम्बई जाए तो स्टेशन में बुलाए लियो, आए जा पठवाए देब, ठीक है? तोहरे खातिर जौन जौन पसंद है पकौड़ी सकौड़ी बना के ले आइब, जानिया। नाही अबहिन नाही जाए का है, अबहिन नाही जाए का, अबहिन और बैठा 10-15 मिनट। अबहिन तुम्हें देख के हमार पेटवा नाही भरावा, जब हमार पेटवा भर जाई ना, तब जायू, ठीक है? अरे ये बनवरिया दहिजरा के पुतवा, तो हमरा सथवा ई कवन करम करत है रे? या दहिजरा के पुतवा, उच्छिन काटा, तोर खटिया पंडिया दुनिया निकले। दहिजरा के पुतवा, तोरा लाज शरम नाई है? मेहरारू होते हुए दूसरे साथे रंगरलिया मनात रहा, दहिजरा के पुतवा। हाँ? अरे जानू, आई गई दादा, तोहर मेहरारू हमार का करम ना छोड़िहैं, अब हमार मांगे बाद में ढरिया, बचा लिहा जानू। अरे तू चुप रहा हमार करेजा, हमरे होते हुए तू अंगुरी दिखाई दिहैं, मैं उनके हाथ काट डारब। ए कवन भतार काटी हो रे, हमरे मर्द चिपकी बाटे, एकरे लाज शरम नाई है, हैं? कौने मेहरारू हो रे भतार काटी, हैं? मने हो देखा दादा, कैसे हमरे मर्द गोदी में बैठाइन ना हो, दहिजरे पूते कहिया हमें अपने गोड़ में नाई बैठाइन है, और न जनी कौन भतार काटी करिया, ठीक है, घुघटारी के मने और बैठा खेलावत बाटे दहिजरे का पुतवा, हाँ? हमें साइकिल पे नाई बैठाए, आज तक बियाह है बाटे, का गोदी में बैठा बाटे ला, दहिजर का पूत है। अरे बनवरिया दहिजर का पुतवा, बता, बता कवन हो रिया है? कैसे ते कब तक ई कुल प्रोग्राम चलत है रे दहिजर का पुतवा, है? कहिए से ई कुल ड्रामा चलत है रे? मने हो देखा दादा, हमरे पीठ पीछे कितना ये वार करत है, हैं? मने हो देखा दादा, हमरे रहते दूसरे मेहरारू बिछत बाटे दहिजरा का पुतवा। हमरे ना रहब न जनी कवन करम करती, उच्छिन काटा कर महतारी बहनी करी, न जनी का कर महतारी सिखाए बाटे अपने बेटउआ का, हैं? दहिजरा के पुतवा का न भगवान भगवती माई लूट के हरनाथ के लेके चली जाती तो हमें कौनो गम नाई है, ठीक है? इस मर्द चूल्ही के भाड़ में जाए आग लागे, हैं? दहिजरा के पूत चलत है, चलत है, बड़ा भरा सभा बुलाए, हाँ, पंचायत हुई, हाँ, कि एकरे सते में लिए मनावत हैं दहिजरा के पूत, हैं? हैं? मने शादी हमसे रचाइन, रंगरलिया दूसरे के साथ मनाइन दहिजरा का पुताऊ।